रोग चाहे जवन होखे, ई सबके दवा। का बा बेटवा? बाबू, अम्मा के बहुत तेज तबीयत खराब है, लागत है बचिहैं ना। का बताई, केकरे लगे जाई, पैसा नहीं। अच्छा बेटवा, तू यहीं रुका 10 मिनट, अम्मा के ध्यान रखे, हम पैसा लेके आवत है। हाय रे गरीबी ई त। जानती है, कुल के नेवता हकारी बांट देहे हैं, दुई नेवता और बचा है, एक ठी तोहरे खिया का और एक ठी हमरे मामा खिया का। ना करावे आपन लोग। का भा बे कलुआ, काहे रोवत हते? का बताई भैया, हमरे मेहररुआ के बहुत ज्यादा तबीयत खराब है, कुछ पैसा कौड़ी हो तो दे देते भैया। रुपया पैसा इनका एक्को नहीं दिए गए, तब भी लइत रहे, लौटाए नहीं है अबे तक। फालतू बात तो तू हमसे करियो ना, तू दुई भाई के बीच में दरार डालत यहाँ। जितना तोहार काम है उतने मतलब रखा, ओसे ज्यादा मतलब रखे के जरूरत नहीं ना। वो हमार छोट भाई है, आज के हम ओके न खड़ा हुआ तो बिहान के कुछ परे हमें हार गाड़ तो वो हमरे खड़ा होए। ले भैया पैसा, जा दवाई करावा, कौनो चीज के टेंशन ना लेहा। अबहिन तोहार बड़ा भाई जिंदा है, अगर पैसा रुपया कम पड़े तो फिर से आके ले जाया, जा दवाई करावा। भाई ना, भगवान है हमारे। के लहना बाबूजी के लोरावा के धार हो, जियते बताई।